हम जाए न दे। छोड़ाओ रे, हे माई, छोड़ाओ। अरे, केस ना छोड़बू? छोड़। हमरे डरिया, हमरे डरिया, हमरे डरिया लागे ना, हमरे बलम जी के लंबा लंबा पौआ, हो के बड़ा बड़ा पौआ, हमरे डरिया, हमरे डरिया, हमरे डरिया लागे ना। दूधवा खिया। ए दुलहिन। का अम्मा? ई का करत हऊ? रिल्ला बनावत हऊ? हमरे दामाद जी आवत हन। जा खूब अच्छा अच्छा खाना वाना बनाई ने आवत। कैसो अबहिन टाइम निकाल के सोचे चली दुइ तीन ठे रील बने, कम से कम डाल देई, दुइ तीन दिन से डालिन ना पावत रहे। आज जीजो टपक परेन। तो जीजा टपक परे, उनकर खातिरी भाव करा, रिल्ला बिहान बने। मिठाई उठाई लियइबे करिहें। उ तो लियइबे करिहें। हाली, हाली। बिटिया आइ जाए त इनकर कुल फरमाइश एनहू के चलइ लागत है, एनहू के जीभ सात हाथे क होइ जात है। अम्मा तब लगबइ ना करतीन, जैसे लागे नई नवेली दुलहनिये हईन। एनहू खूब खाए के चाहत है, सोचत हईन आवे, जाई नाहीं त हमें रहउन दइहें, कहीं तोहूँ जा नइहरे। बताओ, ससुरारी आवत रहे, पहिले मड़इये मड़ई देखात रहा, अब देखत ही बिल्डिंग तनाइ गइल। बड़ा कुल चीज, इहे एक्खे ना बदलल हउवे। बड़ा समझिए, रोडे की हालत यहाँ इतना गड़बड़ है, बड़ी किचाहिन के बाद त पहुँचे, पूरा चेंज होइ गइल, खाली है रोड ना बन पावत है। इनके गाँव कौन प्रधान है, कौन का है, आए तो कैसे मलकिन कहिन कि चार ले जाए के मम्मी के पहुँचाई दे। अब बता, चार झोला लेके आए, आए तब कैसे? खुश रहा बेटवा, खुश रहा। और कैसे चला? अरे कैसे चले, ये जौन मलकिन है, हाँ। तोहार बिटिया। हाँ, हाँ। कहिन कि जल्दी जा माई के ई कुल पहुँचावा। अच्छा। देखा तो ये कुल लेके आल ही। और आपका का हाल चाल बा? हमारा ठीक ही बा बेटवा। अच्छा, बैठा माता, बैठा। हाँ, बैठ। को माता, हाँ। बड़ा गउँवा बदल गइल देखत है। हाँ बेटवा, घर बदल गया। अरे, पहिले बड़ी मड़हा मड़ही रहा तोहरे गाँव में, अब तो देखत ही बड़ा सब महल हवेली एकदम बनाए लेन, बिल्डिंग। हाँ, हाँ। मड़ई मड़हा कच्चा फच्चा जौन सब तोड़ दे। बहुत चेंज होइ गया। हाँ, हाँ। हे दुलहिन, तई इहाँ आवा बहिनी, हे देखा तोहार नंदोई जी आई हैं। अरे बाप रे। अब नंदोई जी आई हैं, तई कुर्सी उर्सी लिअइबू इनकर। पाला लगे। बैठा जीजा, एत्ते जूठ के लड़के खाए हो जीजा बाटे। अरे एकर का जरूरत रहा, यहीं बैठ लेइत, कौनो दिक्कत ना रहा। अरे बड़ी मजा, क्यों गिर गया घाव लाग? अरे बाप रे, तोड़ दिहिन कमर। मजाक करत रहे, कहन एकर का जरूरत रही, हमके हम ही नीच के बैठ जाई। नहीं, ठीक हो, ठीक हो, हम यहीं बैठ लेब। नहीं, नहीं, बैठा, बैठा, बैठा। अरे जीजा, बैठो, ऊपर लड़के दूर गिरा है, बैठा। हटाओ मत भाई, फिर तोड़ू तो कमर। का खड़े खड़े मुँह देखत हऊ? जा पानी लेके आवा ता। अरे माता। लग घाव। अरे तोड़ दिहिन कमर एकदम। आपो बैठा, कैसन खड़ी हैं? ए माता, अरे कुर्सिया गड़त है, तोड़ दिहिन हमें, यही सही बा। अच्छा, बैठा, वही सही बा। यही बढ़िया बा। आप बैठा, पर बैठे हो तो आप बैठा। चला, हम बैठत हई। आज गई पानी लेके। अरे एकर कुल के का जरूरत रहा माता? अब वहीं आए हम बाजारे से, खूब खाए पी के आए हैं, ठीक है? इतना जब कहते हैं तो खा लियो, कच्ची बर्फी बा। अरे बाप रे, ये तो उठाए लेके चली। इतना मजाक, इतना मजाक, का हम बताई? कुर्सी उठाए लू तो गिर गए, फिर या मीठा पानी पिए चलन तो लेके भागत हऊ। कहेन है, एकर का जरूरत रहा? हाँ। इतनी महंगी मिठाई बा, लड़कियन खइहैं। बाह रे मेहरा। चले जा खियावा लड़कियन के। तब ए तोहार बढ़िया सेवा टहल करत हैं कि ना? अरे का बेटवा सेवा करिही, बिटिया हमार अपने घरे चली गई। अरे 100 घंटा में एक काम करिही। देखई, देखई से मालूम परत हउए। अरे कुछ कहा जिन, भूजिन आवत हैं। काली नागिन है। चला माता, बात विचार बहुत कुछ भल। हला, हे ये देखा, एकर मम्मी तोहके बिन कहीं साड़ी देहन है। ये कमाए के, हाँ। अरे बेटवा, हमार बिटिया हमें बहुत मानत है। भगवान करे ऐसे बिटिया दामाद सबके दे मालिक। हला, हला, ई पापो बिना ही हउए, कुर्ता कमीज उनके बिना हउए। अच्छा, अच्छा। हाँ। और माता, हेमन देखा तू, एमन खाए पिए वाला बढ़िया हउए, बढ़िया तोहे काजू बादाम हउए, और थोड़ा सा एमन अथुआ हउए, मुनक्का उनक्का, एके सुबह शाम भे खाइए ना, एकदम तबीयत सही रही। हला माता, ई कुल आपे बिना बा। अरे बेटवा, अरे लाल, तोहे भगवान ऐसे ही बनाए रहे, तोहार जांगर पैर बस, बस, बनाए रहे। आप सबकर कृपा बनल रही, हाँ। कैसे होई? ऐसे दामाद लाल सबके मिले। हे भगवान, कहाँ से हमें नसीब में हमरे बैठावा रहन इतना सुंदर दामाद। चला माता, आशीर्वाद दे। हाँ, सिया राम। चल, चल, चल। चली फटाफट पीट के हट जाई। का हो हे गुड्डू के माई? का बहिनी, का करत हऊ तू? बड़ा दिन पर लौकलू हो, कहाँ रहलू है? अरे बहिनी, का तोहसे बताई, आज हमरे दामाद जी आए रहन है। तब इतनी खुश हऊ? खूब खुश है, इतना सामान लियाए रहन, हमें तोहसे का बताई। हाँ। हमार आत्मा खुश होइ गया। अच्छा, ढेर सामान लियाल हन का? बहुत। हमहू कपड़ा लियाए रहन, कुल लड़कियन के हमरे कपड़ा लियाए रहन, उनके अपने पापा के लियाए रहन। अरे बहिनी। चला हो, बड़ा बढ़िया तहार दामाद बा, तू तो बड़ा किस्मत के तेज बाऊ तब त। तब का, बहुत तेज की, कहा था का, इतना काजू बादाम लियाए रहे। अच्छा, काजुओ बादाम लियाल है? तब का। बतावा, ऐसन दामाद सबके थोड़ी मिलला, जे बड़ा देवता पूज के आवला ना, वही के दामाद मिलन। हाँ। ऐसन अगर हमार दामाद मिल जाए तो हम बड़ा खुश हो जाई, सोचला। पता नहीं मिली कि न मिली हमके ऐसन दामाद। तू तो किस्मत के तेज रहलू, तोहार दामाद मिल गइले। हे बहिनी, ऐसन। तू अपन काम करा, हमहू के मौका ना आए, हमहू चली। जानू, अच्छा, तो तू जात बोल हो? दू तनकी, हम जात रहे काम से। चला जा, खा काजू किशमिश भात, वही किस्मत के बढ़िया बाऊ, तोहरा दामाद लिया के देत लेत बा। केहू सबके दामाद थोड़ी ऐसे लिया के दे। चली हम गैया के ऐसे डाल दे, खा ले। ऐसा ही देखत है सरवा कुल अरमूते में भोड़िया परत जात हैं, त्रिलोचन के माई की तो पहुँचाए दी का? का बेटवा, कैसन तू अमरुतवा तोहर किरियान जात बा, हमें न खियइबे का? अरे माता जी, ऐसन बात ना हो। अच्छा, ई बताओ, बड़ी खुश दिखात हो तू। हाँ बेटवा, हम खुश तो जरूर बाटी। का बात हो, बताओ। इहे बात हौ ना, आज हमार दामाद जी आए रहे ना, हम बहुत खुश है, इतना सामान हमें लिए आए रहे ना। का दुई पैकेट बिस्कुट लिए रहन का? बिस्कुट का लिए ही? काजू बादाम, इतना पैसा कौड़ी हमें दे देहन है। हम बहुत दिन तक उतना पैसा अपन सर जोगई करब। हमरे लड़कियन कपड़ा, हमें कपड़ा, बुढ़ऊ कपड़ा, सबके कपड़ा उपड़ा लिए आए रहन भैया, दामाद जी हमरे दे के गएन। कपड़वा चेक कर रहू, ठेलवा पर के ना रहा? नाही, ठेलवा पर के रहा। दे तोहार भला भाई, तोहसे न बतियाई, हम चलत है अपने काम से, हमें कुछ काम बाटे, समझा? हम आई गई रहे तोहरे लगा, हम कही हम बहुत वह ठेला पर वाला कपड़ा और वह बिस्कुट लिया रहे, चाट के पानी पी लेन और आए के यहाँ फैकत हैं। तनिका बढ़ी चलतू न। अरे चलत है नहीं, अरे चलते है। इतना दूरी के रास्ता कब पहुँचब? अम्मा। अरे, अरे। हे अम्मा। का? हमरे माई के रच के तबीयत खराब बाटे। अरे माई जात रहे ससुरारी, तनिके अनकरे माई के तबीयत खराब बा। हाँ। उहे सोचे कुल तनिके पहुँचाई देई। अरे का पहुँचाई देई? अरे वह गरी, मुनक्का, छुहारा, बादाम, काजू, ये कुल बा, तनिके पहुँचाई देई, उन्हों सोझाई जाए। गेहूं चाउर नाई है, 1 किलो बादाम लेहे है, 1 किलो काजू, 1 किलो मुनक्का और दो तीन गरी गोला बाटे। अरे मोरे बापा, अरे तोहने बौराई गया है रे। अरे हे अम्मा, का तू घबरात हऊ? अपने बहनिया के ना दुई तीन ठे कपड़ा लेहे है, और अपने माई के चार ठे साड़ी लेहे, अपने बाबू के धोती कुर्ता। और ढेर के कहत रहिन देवक माई, चार चार ठे खाली हम कुल देवाए है। कहत रहिन हमरे बहनियन के कहे अम्मा, कम से 55 कम सूट ले ले। एक साल पे जात है, चार पाँच ठे देवाए दे। अरे राम, अरे राम, चुप रे। अरे का घर उजार देबा का तोहने ससुरारी जात है? हम जाए न देबे का? अरे माई, का पगलान है रे? हो देखा। अरे अम्मा, ई अरे! का है? हम एक्कौ न जाए दे। अरे भूत पकड़ लेस। ई का हो माई? पागल है, देखत है, हमार उहाँ सास कमजोरान जात है, पगले ठई का एकदम? अरे राम रे। कितने शान से आए रहे ना, देखा अम्मा कैसे बिगड़त है। ए, तोहने सरजिया के जौन अंगूठिए तनिका गढ़ाए, ओके दिखा दे माइक ते। अरे देखत है, तने में घबरात है ना, अंगूठिए दिखा। अंगूठी एक हल्लुक पातर ले है, वो 10,000 के ले ले, अब बहुत महंगी कात रहिन। जो हट, छोड़, छोड़, भाग। अरे ई का हो रे माई? छोड़, तोने बौरा गया, हमार घर उजार देबा। का उजारत है घर रे? काहे ना उजारत है? वो हे अम्मा, अपने हमरे बाप के कई दामाद हैं, लाखों में एक है, और ले जात हन का दनकत हो, एक्के सरहज बाटे इनके। एक्के सरहज हो चाहे चार ठो हो, हम एक्को चीज जाए ना देबै। बेगिए जिन फाड़ा। अरे जीजा उतारे रहन रे माई, इतना ले दे के। जीजा आए रहन तो हूँ जीजा हो जाबा। जीजा आए रहन का, जीजा से कम हन का? जीजा से कम खेत बारी बा, जीजा से कम नीक हन, जीजा से कम जवान कमात धमात हन, कैसन दनकत हौ? चला हो, माई ने बोले, गोड़ और धल माई तन के, चला निकर चली। नहीं, तू सब गोड़ जिन धरा जा, हम जाए न देब। अरे माई, हम जाए न देब। अरे चुप रह तू, हमार महतारी बेरा में जाए न देही। कैसे ना जाए दे? अरे पकड़ रे, पकड़त रे। अरे हम जाए न देब। छोड़ाओ रे, हे माई, छोड़ाओ। अरे कैसे ना छोड़बू? छोड़। अरे जाए दे। सास आई हमार महतारी। हमार सास सास ना हो। अरे मोरी माई माई, अरे मोरी माई माई, अरे मोरी माई माई, अरे मोरी माई माई, एहने ते हाल लेके निकल गया। ऐसन हमार लड़का कहीं आए, हम काउ कही? गुड्डू के माई। आय? कैसे नमक दे तू? हटा बहिनी, काउ नमक तोहे देई? अरे बापा रे बापा। का होला? कैसे बड़ा उदास? अरे मोरी माई, हम कहो तोहसे कही, हमार बेटवा पतोह इतना लात फान के कुल ले चला गएन ससुरारी लेके कुल हो। ससुरारी गइलन? अरे बहिनी, बोला जिन, हाँ। अरे तो कुल का बोल ससुरारी गइलन? सब ही ससुरारी जाला, तो उनहु ससुरारी चल गइन, तो का भयल तब? अरे बहिनी, तोहरे लेहे का भना, हमार त घर उजार देहेस। 30,000 का अंगूठी बनवाएस। अब मार कपड़ा लत्ता कुल तीन तीन चार चार ठे अपने माई के, तीन तीन चार चार ठे बाबू के, कुल बहिनियन के, अपने अपने भौजैया के खे अंगूठी बनवाए, काव बताई, पूरा हमार घर ही उजार देहेस। देखा गुड्डू माई, बुरा मत माना, अथुआ मत सोचा, ओहू तो केहू के घरे के बिटिया पतोह, तोहरे बेटउआ तो केहू घरे के दमाद हउआ न। जैसे तोहार दमदा लात फान के लेके आयल, बड़ी खुशी रहलू, तो उहो तो केहू घरे के दमाद है न। अरे बहिनी, चुप मारा, जा तू हमरे नमक ना आइबे, इतना बहस जिन करा। अरे हम बहस थोड़ी करत है, सच्चाई सत्य के अरे बापा रे बापा। ए गुड्डू माई, हे तनी टंगारी दे, लकड़ी काटे के बा। ले, हमरे भैया टंगारी फंगारी नहीं आइबे, तू हटी जा। ओई दिन तो बड़ी खुश देखात रहू, आज का हो इतना गुस्सा के भगावत हो? अरे भैया, तोहे काउ बताई, हमार बेटउआ लात फान के लेके ससुरारी चला गए। इतना कुल कपड़ा लत्ता, काजू बादाम गए अपने बुढ़िया के सम्हारे लेके। काउ कही, हमरे ते आग लाग बे। हम काउ बताई, हमसे अच्छा, अच्छा, हम समझ गए, जो तोहार दमदा लिया रहा तोहे काजू बादाम, वो उठाए ले गए लागत दे, ई बात हो ने? उठाए के ले गई ना आगे भाई, तू अपन सेहत बनौलू खा के, तो वहू तो केहू के बिटिया हउआ, वहू तो लाद के लेके जाई ना कि ना लेके जाई? तोहार वाला कजुए बदाम लेके भाग गए का? नाही भैया, अरे उ कमात रहा, खरीद के कुल लाद फान के लेके गा। अब ज्यादा जिन बोला, हमरे भैया टंगारी मंगारी नहीं, तू जा अपने घरे। अब तो हमरे जवन भा भा, ऐसन बेटवा केहू के न होए। अरे का काजू बादाम 500 के ले गई, उतने में तोहार काव लूटी के? अच्छा, ई बतावा, जब उनका बिटियावा लाद के भेजलस, मार झोला, मार थैली लेके खोल खोल के बड़ी खुश रहे, "हमार दामाद बड़ा निक बा बहिनी, हम बहुत बढ़िया बाई बहिनी।" तो कैसे तब अब काहे चिढ़त हऊ? अरे बहिनी, तू जा अपन काम करा, आई हऊ तू हमार मजा लेवई। अरे हम तो जइबा करब, हम का मजा ले, जैसन करनी वैसन भरनी, ऐसे बैठा। जा, जा, जा। माई, मान ले 1000 रुपये काजू बादाम ले गए, ओमा का उजड़ गया तोहार घर, इतना मूड़ पिटकत हऊ? बात है सोड़ा माटी ना आवे की। 1000 रुपये माने तोहे कुछ ना जनाता, 5-5, 6-6 हजार के ले गए सामान। तू जा भैया अपन काम करा। अरे 5-5, 6-6 हजार के काव काव ले गए है? बहुत सामान ले गए, तोहे कुछ बताइब ना, तू जा। अरे तब वो जिसे का बताई दे। न बताइब, तू जा अपन काम करा। एक दाई बताए बहुत मगन भा है। काव काव ले गए है गुड्डू के माई, तनी बतावा साफ साफ। अरे भैया, अठन्नी भरे का अंगूठी बनवा के ले गया है। काव तोहसे बताई, मजा उजा जिन ले, तोहू जा अपने घरे। इधर उधर जाए झटके होबू, तोहार उठाए लेके तो कौन दिक्कत करे? सुबह ले जैसे झटके रहो वैसे लेके। बहुत अच्छा तब करे। का हमसे पूछत है? हट के जाबा कि हम, तू कुछ सुनवासा है? और कुछ तो ना लेगी ना? नाही, कुछ लेगे हो चाहे ना, आप माल लेगे ना, तू जा हटा। सब जने मजा ले आई है। बहुत गरमात हो देखत है। गरमात का है? आज से हमरे घरे आऊ हो जिन, इतना जान लू साफ साफ। तोहरे घरे हम ना आई, तू जा हटा। काहे से कि इतनी बेला हमरे लाग बे आग, हम छपटियात हई, हमार बेटवा पतोह बह गयन, इन्हें आई हन पारी पारा कुल मजा ले, नून ले आए हन, पाइप ले आए हन, इन्होंने अब हम काउ बताई, हमार बेटउए वही ले आए रहा होता, तब इन्हन का मजा लेते। चली हटी, इन्हें के कहे में कुछ बा ना आए।